आज काहे खनवा नहीं बनाया है? कतौ खनवा नहीं मिलत बाटे। का छोटकी? हाँ दीदी। खनवा ना बनाया है? हमार तबीयत खराब होइ गया दीदी। मोबाइल चलावे बिना तबीयत नहीं खराब है, खाना बनावे बिना तबीयत खराब है। अजुए खराब है, रोज थोड़ी ना तबीयत खराब रहत है। चल के खाना बनावा तो, हमरा बहुत तेज भूख लागी है। हम बना खिया ना पाउब भाई के। कैसे ना बनउबू भाई? चला बनावा खाना। हम ना खिया पाउब बनाई के। हर दाँव हम बनाइ के खवाई थी, रोज हम बनाइ के खवावत रहे हैं। आज आए हा तो का कहत हन, तू न बनाइ के खवाए पउबू? बर्तनवा तो मैं माजे है, तू माजी हू? खनवा तो हम बनाई थी, बनाइ के खवाई थी, बैठ के आराम से टांग फसार के खात हू। चला बनावा, हम आज बैठ के खाब। हम ना बनाए पाउब भाई, बता दे। नहीं, चला बनावत बताई। हम ना बताओ। अबहीं ओनहू का आवे द्या, तोरे भतारू का आवे द्या, अबहीं ओनहू के चार लाठी मारब, भाई तू हमारे घरे दोनों जने के भगा देब, अलगे तो हो जाब। कैसे भगा देबू, बताओ? एका जान लू कि तो चल के खाना बनावा। हम ना बनाउब ना। चला खाना बनावा बताई। कहा तई ना बनाउब ना। चल पहले खाना बनाओ, चल के खाना बनाओ। छुए के औकात ना करू, बड़ी यहाँ बड़ी तरह। चल चंपाई, खाना बनाओ पहले। ना चलब। चल खाना बनाओ। ना चलब ना, ना चलब। चली। कैसे ना बनाओ? खा। चल बनाओ पहले खाना। ना चलब। चल बनाओ, चल खाना बनाओ। चलब ना। नहीं, चल खाना बनाओ। ना चलब, जा। कैसे ना चलबे? खाना बनाओ, चल खाना बनाओ। ना चलब। चमटा हो नहीं के, मोटका भैंसिया नहीं के। चल खाना बनाओ। ना चलब। चल चिमटाई, खाना बनाओ पहले। मोटका भैंस के क्यों बोले कोई नहीं हो। छोट और छोट की तरह रहा। बड़ी हो, बड़ी तरह रहा तू। कैसे ना रहब? छोट की तरह, छोट की तरह रहू। चल के खाना बनाऊ। ना रहब। तू बढ़िया बड़ी तरह रहा। जाके बनाई खा। हम क्या बना खिया ना पाऊ, पता। हो नहीं के। हाँ, मोटका भैंस। बैठ के आराम से पेलत। चल खाना बनाओ, चल पहले खाना बनाओ। कैसे ना बनाउबे खाना? कैसे ना बनाउबे खाना? चल बनाओ, चल खाना बनाओ। चल। मोटका भैंस को। ए, इनका देख ल्या, इनका देख ल्या, छोट में हमका मारत यहाँ, मारत यहाँ हमका ये, हमका मारत यहाँ, मारत। हे प्रभु, हे प्रभु। अरे राम, मार डालत यहाँ हमका। हाँ, छोड़, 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 छोड़। अरे भाई साहब, ऐसा तो मेहर हमको मार डाल दिया है। ए, छोड़, छोड़, दूरी हो, दूरी हो। का भा? का भा? छोड़, छोड़। खाना नहीं बनावत। अरे, भाई साहब, दोनों मिल का कइ डाल दिया, हमरा समझ नहीं आता, हम तो काम करे, कुछ समझ नहीं आती, कथई नहीं। दूरी हो। का भा भौजी, बताबू तू? तहार मेहरारू खाना नहीं बनावत है। जौन जौन तमाचा मारो तो काम ठीक हो जाबू। उनका पहले सुना। का सुनी? हाँ, सुनी का हो? पता ना, हमरे समझ ना, हम अब एक खेतस काम में का क्या होते, छोट है, छोट की तरह ना रही, मारत बढ़िया, बड़ी तरह ना बाटू। ए रे, उठ, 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 हम तो पगला जब दिमाग खराब। तू चला जा यहाँ से। दूरी हो पहले। अरे माई। भाई साहब नहीं क्या आता मेरा वाला गला क्या? भैया। चला जा। दोनों पकड़ा। हट। कहाँ से चला जा रहा? अरे दूरी हो, तो भूत सवार हो गया का रे? हमारे भूत सवार है यहाँ पे। तीन हाथ मार मारे बैठ जाबू। ठीक है? अरे मारिए हमका। भौजी बताओ का बात भय रही है? का बताइए, हम बताओ नहीं ना। तो हमें यहाँ खाना ना चुप रहना है, मार, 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 मार तो काम चावड़ी ना खोल ले पाए हम। कैसे चावड़ी खोल लेबे? तेरी मेहरारू कहाँ है? तेरी मेहरारू, मेहरारू। का बतिया भरे, हमका ई बताओ, दोनों जने झगड़ा कितना भी ना होत गया, हमरे ना समझ में। हमरे भूख लाग रहे, घरे भरे में खाना कुल हेरत रहे, खाना ना बने, आज बैठ, बैठ के मोबाइल देखत रही है। कहाँ मेहर? बतावा, छोट है, मुंह आपन चुप कर पहले, शांत। या भैया आ गए। आ भाई, तो भैया का फैसला हो जाता, दोनों में बताओ तो बस। समझ ना आवता हमरे कान हाँ, आवे दा, फैसला हो जाए। काम करके आवत है। किचिन ना धागा बा भैया। अरे यार, समझी ना होता भैया यार, देखा यहाँ, देखा था दोनों मेहरारू झोटा झोटाई करे यहाँ, यहाँ लड़त यहाँ, पता नहीं का भा है। अरे, हाँ। किधर गया ई लड़ाई का झगड़ा कर? खाना ना बनाई रही, मेरे भूख लाग रही है। अबे नई नवेली आया, खाना बनाई दे। नई नवेली है, नई नवेली का और काम करे के चाही। हम बने के इनका खवाउब? आ, दो तीन दिन बना खवाइन देत का भा? हम बना के खवावत रहे, हाथ में मेहंदी नहीं छूट रही, बना के खवावत रहे। खानवा बनाओ, कहत रहू, हमको समझाते भौजी हो, लेकिन आराम से कह सकत ही, दोनों जने देखत ही, झोटा झोटा एक जड़ी, या पता नहीं का बात ये भाई। जब वो हमका मोटकी भैंसिया चमटाही कहत ब्या, हम ऐसी बड़ी यही। हम कहाँ कहीं चिमटाही भैया? तो चुप रहो, बोलना, ना तो मेहरी भतार अलग होई जा। हमरे ई ना समझ, झगड़वा केतना भी ना भाई, खानवा भी ना खा, खाना भी ना भवा है। हाँ, खाना भी ना भा है। तो खानवा भी ना, खानवा ना बना सकत या भाई, तू ना खाना बना सकत या। नहीं तो हम मेहर बनाए। ई बार नहीं बनाए है। मोबाइल चलावे बिना तबीयत नहीं खराब है। अरे शांत रह जा, तू कैसे शांत रहा रच के। कैसे शांत रह जा, मेहरी भतार बना के खवावे, हम तो ना बनाऊ खाना। अरे तो मतलब हम बनाऊ, 2 महीना से भवा हमार शादी बियाह भा, हमार मेहरारू आ, तू सब छोटी छोटी बात पे खाना लाई झगड़ा होत या पता नहीं हाँ, बनइहैं खाना, नहीं बनइहैं, हम खाना ना बनाउब तो ना बनाउब। नहीं चिमटा हो बनइहैं। तू मोटका भैंसिया, तू ही बनाऊ। देख ले अपने मेहरारू कैसे बोल दिया। जान जा मोटका भैंसिया करे यार। हाँ, तो हमको चिमटा ही ना कहती हैं। ए, अपने मेहरारू के शांत करे रहा यार। यार, अपने मेहरारू शांत करती, अपने मेहरारू तू शांत करा। हम तो शांते करती, जब हमार सुने तब ये। चलो। मोटका भैंसिया जो जौन करे। नहीं चिमटा हो, चलो खाना बनाओ तू। ना शांत हो भाई। देख ला, ऐसे जबान चलत क्या है इनका? यार, तू मेहरारू दोनों जने हैंडल करा, तू अपने मेहरारू पीछे करा, हम अपने मेहरारू पीछे। हाँ? अरे तो बहिने झगड़ा रे चोटी। अरे यार, मेहरारू अपन नीचे, मेहरारू अपन नीचे। ए, हमरे समझी ना, डंडा ला, डंडा ला तो घूना मिली का मार। चलो, अरे। अरे मेहरारू, हट, ए मेहरारू ना। अरे मेहरारू। इनको चिमटा हम का? इधर ला, इधर ला तो। मार दोनों मेहरारू। यार मेहरारू पकड़। समझ ना आता दोनों मेहरारू। लड़ाई करबे? हमका मारबे, ओकरे चिमटा ही क्या चलता ना, हमका मारबे तू? ओ, छोट भैया, बे, तू बड़ी भैया, शांत रहो। शांत, शांत, शांत। वो खाना बनाए, वो भैंसवा बनाए। खाना बने। ये भैंसवा बनाए खाना। खाना बने, भौजी। शांत करो उनका। ए भौजी, शांत हो जा, माँ, काम नहीं, तू जा पे मेहर भगा ले, पुलिस बुलाओ, करे बेटा। अलग रहा, अब आई, अब आई। ना रह जा। हमारे साथ सुनो ना, कोई बात नहीं, पुलिस, हम भैया पुलिस बुला दे, ध्यान रख, लग के चला जा। हम जान ले, हमारे दिमाग ना खराब करा। थाने चला जाबे, कंट्रोल थाने तू चला जा, हमारे ना समझा। हमका, हम 100 नंबर लगा। इनका कंट्रोल कर रहा, ठीक है? तो का डंडा उड़ा, अरे, डंडा मार दूंगा। गिरो, हमका मारबू तू, चिमटा है। 100 नंबर लगा दे तो हमारे जान ला, हमारा दिमाग खराब होता है। हम छुई ना सकत है, तबे आना है, मैं नौ मारी बहु। हमारे मेहरारू, तो मेहरारू पहले मारे, जान ला दिमाग खराब होता है हमारा। हमका मारे है। हम 100 नंबर लगावत है भाई। लगावा, चाहे 100 नंबर लगावा, चाहे 112 नंबर लगावा। तो शांति जो डर परी है का? यार मेहरारू हमरे कैसे मारी तो मेहरारू? हाँ, वो नहीं तो पहले झोरा ही झोरा करती हैं। यार भाई, हम 100 नंबर लगावत है, बताए थे। लगावा तू 100 नंबर। हाँ, अब सब कुछ जेल जाबा। जेल जा, भौजी तू शांति बनावा। शांति बनावा। चिमटा हम, भूख, भूख, चिमटा हम। इधर आओ ना भाई, फिर एक खांचा दे भाई तो का। ओ चिमटा, देखा तो हमार बार बार उचार के मारे हैं। चिमटा हवे। देखा तो ये अपने मेहरारू की गलती नहीं है। बात माना पहले। अगर तू सब शांति से ना रहबे, जान ला, अलग हो जा सीधे साधे, हम 100 नंबर लगावते, मैं सब सही है। हाँ, बुला ले। कंट्रोल ना कर पाउबे, 100 नंबर लगा देबे, चले। हाँ? मेहरी कंट्रोल ना कर पाउबे। यार, मेहरी के अपने तू ना कंट्रोल कर पाओ, तो पहले अपने मेहरारू कंट्रोल करो। हमारे मेहरारू चिमटाई कहीं है। ए, मोटका भैंसिया वहाँ तिनका नहीं अपन अरे, भैंसाऊ पहले आपन देखा। आपन भैंसाऊ, आज तू भैंस क्या? हमारे मेहरारू चिमटाई, चिमटा ना का करा। अरे, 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 खाटवा टूट गया, गोबरवा कैसे? अरे बाबा रे, मार जावत या मेरे को। बंदूकिया निकाल तो बताओ सारे, बंदूक निकाल। अब, अरे मारा जिन नहीं कट उठ गए, मारा जिन नहीं कट गए। शांति माँ, शांति बनाओ ना, बता तो बहुत ज्यादा बवाल हो गया। भाई साहब, हमका पकड़, रोक ले। पकड़ हमका, हमका पकड़। भाई जी, शांत हो। ओ, बदिन आवा, आवा। रुक जा, हम निकाल करेंगे। चिमटा। बाबा, ए। मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो। ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। गोली मार, चिमटा, हमको हम गोली मार दे। वो टाइम मार बेटा, हैं? उठ, उठ, तू बता। आज गोली मार दे हम इनका सबका। अरे, मोटकी। अरे, तू सब शांत ना होबे, झगड़ा ना, झगड़ा शांत ना होए। नहीं, साथी ना हो। नहीं, झगड़ा ना होए, हमका बतावा। नहीं। तुम्हें बताओ, शांत झगड़ा होए कि ना? हमार दिमाग खराब है। हम मार के दोनों गोली मार दे। दीदी, बचा ले, बचा ले, बचा ले। इधर आवा, इधर आवा तू भैया। तू तो हमार भैया है यार। भैया, तू इधर आवा, पहले यहाँ आवा। ए, दोनों खड़ी हुआ, दोनों जने खड़ी हुआ, शांत, झगड़ा शांत करा। दोनों शांत हुआ। फैसला हो ये अब। हाँ। सीधा सीधा फैसला हो। दीदी, बचा ले। दोनों शांत हुआ एकदम, एकदम शांत हुआ। काफी शांत हुआ ना? चुप रह, चुप रह, चुप रह। शांत हुआ। शांत। भैया, तू पहले उधर खड़ा हुआ, बताई। भौजी, तू उधर जा, तू इधर आ। हमका भैया सीधा बता दे जा दोनों जने कि दोनों जने एक्के में बना खाबा का अलग अलग खाबा, ये हमका बताओ भौजी, तू बताओ सीधा सीधा। हम तो भैया एक्के में बना खाबा। एक्के में बना खाबो? हाँ। अगर भैया एक्के में बना खाए क्या है, तो झगड़ा ना हो चाहिए, हमारा कहना यो है। लेकिन हम ना बनाउब खाब। तो अलग खाबे कि एक्के में? नहीं, हम अलग खाब। अलग बनाए खाई भाई। हम तो भैया एक्के में रहब, लेकिन झगड़ा ना करे, हम बनाए खवाउबे। हमारा सीधा ये कहना हुआ है, झगड़ा झुगड़े सब हटावा, तू भैया अलग खा, हम अलग खाई। इतना झोटाव होइ गया, इतने झगड़ा होइ गया भाई, पुलिस फाटा आई है, मुकदमा दायर होइ गया, सब कुछ जेल लग के चला जाता। का मतलब है? देखा था, बंदूक उठावे पड़ गया, हमका गलत कदम उठावे पड़ गया। हम कहाँ धरे रहा भैया पिस्तौलिया ई? ई बंदूकिया रखे रहे घरे में, तोका सबका नहीं बताए रहे। हम कहे, काहे बताई तोका सबका? और भैया, तू आपन अलग बनाओ खा, हम आपन अलग बनाओ खा। जा, जा दोनों जने घरे। नहीं, हम तो भैया एक टाइम रहबे। चले, छोटका। नहीं तो एक्कै उपाय है भाई, पुलिस बुला देब, एकदम फैसला अलग होइए। आ दोनों जने शांति से फैसला कर लेबे, सही रहे। जौन कहा, शांति से फैसला करे चाहता ना? भैया, इनका सबका बनावे खाए के, खाए पिए के मैटर है, इनके तो समझावा। अरे तो वह तो हम कहते ही भैया, तू आपन जा अलग बनाओ खाए ना। का कहत हई? हाँ। हम बना खिया ना सकित केहू का। हाँ, वह तो कहते ही जिन बनवा खियावा ना, तू चला अपन अलग बना। सबके पास में रहा तो काहे के ना अलग हो चाहत हैं? अरे यार, वो चूल्हा अलग बारा, तू चूल्हा अलग बारा घरे में। घरे रहा एक्के में। घरे में एक्के में रहा, कौनो बात ना। खनवा एक्के में बन जात, कौन बेझा है? खनवा एक्के में ना बने। तू ऐसे फिर लड़ाई करबू तो का? फिर झगड़ा होए। लड़ाई ना करब, तू जिन करू बस लड़ाई। नाही लड़ाई होए भैया, तू जा अंदर, तू अंदर जा, निकला। तू भैया अंदर जा, अब झगड़ा जान ला, तू आपन अलग बनाओ खा, हम अलग बनाओ खा। चला, चला, दोनों जने घरे चला। जा तू, हम काम काज करा, हम चले खेत के काम करी, और खाना पीना बना के लावा खाई।